में बढ़ेला बेचैनी, हल्का हल्का ये गोरी, दिल में बढ़ेला बेचैनी, हल्का हल्का ये गोरी, जब मार के घूमेलू, जब मार के घूमेलू लिपस्टिक ललका ए गोरी, हो जब मार के घूमेलू लिपस्टिक ललका ए गोरी। अरे कल्लू, बैठा हो सत्यारे? तब का करी, कहाँ जाई पानी पीटी? अरे भइया, 300 रुपया दिहाड़ी चलत है, कहूँ धनवे कटते तो नाई नीक रहा। हमहू कंगालन के घरे पैदा होइ गए हैं, तो कंगाल मनई है कुल आइडिया बतइबे करिहैं। कल्लू, अबहीं तू जनतेउ नाई, हमरे लोग सात जनम का अमीर होई। तो का भय कुल धना, चिरई चुन गए का? अरे नाही, ई हमरे लोग का अठवा जनम हुए ना। यकीन नाई करबो बड़के बप्पा, गाँव वाले जौने नजरिया से देखत हैं हमरेन का ना, हमरेन का चुल्लू भरे पानी में डूब मर जाए के चाही। काहे, केहू से दूबर पातर कमजोर हई का? गाँव में एक ठू चिम्मच हेराई जाए ना, तो कहिहैं बस फलानवा के घराना के चोराइन होइहैं। कल्लू, गाँव वालेन का शायद पता नाई है कि बनवारी 20 डकैती, 25 मर्डर और 40 छिनैती और अनगिनत किडनैपिंग। अरे बड़के बप्पा, थोरे के धीमे बोलो, नाई कौनो सुन लीहैं ना और कौनो पुलिस वालेन का बताई दीहैं तो लेनी के देनी पड़ जाई। हाँ, तो पहिले बात पूरा सुनो। चोरी, डकैती, छिनैती और किडनैपिंग के तो हम किनारे नाई जाइत है, और केहू का नाई जाए के चाही यार। सुकून से जियो और दूसरे का जिए दियो। ई कुल बहुत बेकार चीज है भइया। वाह रे बड़के बप्पा, बड़ी कला है तोहरे हो, बात कहाँ से कहाँ पहुँचाई देहिन। ई केकर नंबर हुआ ये? अरे हम्मे का पता, मोबाइल तोहार हुए, तू जानू। मोबाइल हमार नाई, मोबाइल तोहार हुए। काहे भय का, ई तो बताओ, अबहीं तक हम आँखी में गड़त रहेन, अब हमार मोबाइल गड़े लाग। ई लड़की फोन कई के कहा थी कि तू रिचार्ज डार लियो, बताओ तोहरे रिचार्ज का चिंता वका काहे है? अरे एक मिनट, हिया लाओ, हम्मे दियो तो। अरे ई तो सिम 2 पे जियो वाले पर फोनवा आवा रहा। यही लोग कहियो मरुआयु दीहैं, बेफजूल में जान गंवाई देब हम। अरे महारानी, ई जियो वालेन के फोन रहा, जियो वाले में हम रिचार्ज डारित नहीं जल्दी, तो वनहू सब फोन कई के कचुआई दियत हैं कि आपके नंबर में रिचार्ज खत्म है, कृपया जल्दी डालें, नहीं नंबर बंद हो जाएगा। अरे कबो नीको चीज सोच लिया करो यह छोट भरे दिमाग में। हम्मे लाग तोहार कहूँ चक्कर है, सुनते भरे में खुनवा खौल गए हमार। इनके लोग के चक्कर में कहियो तू निपट जाबो। बड़की अम्मा, अब बड़के बप्पा पहिले जैसन नाई रह गए, अब इनके ऊपर ना शंका करो। तै बहुत साइड लिया थे वनके, कुछ कमीशन वमीशन पाए है का? अरे नाही, कल्हिया हमहू यनहू बुधनी बाजार गए रहेन, ये एक ठू मेहरारू से लड़ गए, तो ऊ कहिस देख के नाई चल पौतेउ। तब बड़के बप्पा कहत हैं, पराई स्त्री का हम देखत नाई चलित है। यही लिए तो, यही लिए शंका इनके ऊपर ढेर हुअत है। बड़की अम्मा, ठंडी कैसे बीती? लकड़ी चिरवाई के धई दिहन है ढेर के और रजाई भरवाई लिहन है। तोहरेन का खाली अपने चिंता रहत है। अरे हमहू मनई हुई, कबो हमरे बारे में सोचो। काहे, तोरे रजाई नाई है का? अरे बड़की अम्मा, ठंडी रजाई से जात है। अच्छा अच्छा, समझ गयन। दखिनहा कहत रही ना कि अब की वे घर बनवइहैं, अब अगले साल बियाह करिहैं तुअरवई। हम तो कहित है ना, दूनो यही साल होई जाए तो कौनो गड़बड़ है का? नाही, दूनो कहाँ होई पाई, दूनो घरो बन जाए, बियाहवो होई जाए तो पैसा वो तो चाही। अरे हम कहित है लोन लेके घर बनवाए लिए, और बियाहे में जवन दहेज मिली गड्डी गड्डी, वही पैसा से लोन जमा कई दीहैं। दूनो काम होई जाई, सपवो मर जाई, लठियो न टूटी। तै कौनो करम के नाई है, भगवान कसम। मने जेकरे घरे कहो, तेकरे घरे लंका लगाई दी, मार करवाई दी। और हो तू कहत हो कौनो करम के नाई है। अरे यह में तो तै उस्तादे है, यह में तोका महारत हासिल है। ई जवन दहेज वाली बात करत है, यह से समाज में गलत संदेश जाई। अब्बे झिनकू के बियाह आवे और कौनो दहेज दिए तो कहबो ठीक है, हम उपहार समझ के ले लेबे। वहर दहेज के विरोधो करबो और वहर पहटे रहबो, मन ही मन लड्डू फूटी। चलो है ज्ञान दिए। अरे ठीक है भइया, काहे ते उल्टे ढारत है भइया? अरे जवन गाड़ा तोपा है, उहो तै उल्टे ढारत है, बहुत आगे जाबे तै ए भइया। तुही से सीखेन है बड़के बापा। देख गुस्सा ना, इंसान ही इंसान के काम आवत है। चल चली अपने अपने धंधा बिजनेस पे। हाँ हाँ चलो। अउ बड़की अम्मा, हमरे मम्मी का समझाए दिहु ऐसे कि लोन लइके घर बनवाए लिए डबल मंजिला, उहे डबल मंजिला देखाए के दहेज लइ लिया जाई टाइट, वही पैसा से लोन जमा कइ दिया जाई। दहेज ना लिया तो नाई नीक है। दहेज लियब नाई, दहेज दइउ दियब, अगर लड़की सरकारी नौकरी करत हुए तो। लड़की वाले तो लड़का हेरत हैं तो लड़का सरकारी नौकरी वाला हेरत हैं। दहेज तबई दियत हैं लड़की वाले, अउ लड़की कुछु नाई करत ही, तो हमसे जेकर शादी हुए उ नौकरी करत हुए, दहेज हम दइ दियब, कवन गलत कहित है? झिनकू क अम्मा तू जाओ अपन काम करो, लड़िका है एकरे बाती पर ना जाओ। चल चली, टाइम होइ गए है अपने लोग के बिजनेस के। हाँ तो चलो। अरे कल्लू, बैगवा तो बड़ा भारी है यार। गढ़ू है, दबान जात हो, लाओ हम लइ ली। अरे नाही, हम ई कहा चाहत रहन कि ब्रांडेड है यार। अरे मंगनी हुए यार, लोचन काका के हुए, अबहीं दिल्ली से आए हैं ना, तो नवई नवा बना है, लौट के दइ दिया जाई यार वनके। कल्लू आज का करे क है यार, बतायो नाई। ऐसा है, चेला हुओ तो चेला घत रहो, गुरु बने क कोशिश ना करो। अच्छा। तुहका खाली हाँ मा हाँ मिलावे क है, संझा के 2000 लइ लिहो, ठीक है? आज लागत है कल्लू बड़ा हाथ मरबे हैं। सही बताइत है यार बड़के बापा, दिल जल गया है मेरा, अब मैं पैसे पैसा बनाऊंगा। काहे इतना गुस्सा काहे भइया? फुलगेनवा के पापा कहत हैं लखपति बन के देखाओ, तब अपने बिटिया के शादी हम तुहसे करबै। तो ई तो तोरे दाएं बाएं हाथ के कमाल हुए। तुम खाली देखते जाओ बड़के बप्पा। हटो, हम्मे आगे आवे दियो यार, तू डील नाई कइ पइबो। हाँ हाँ, तो अइबो कि धक्का मारे के परी? अरे अब मुँह ना बनाओ, अब चेहरा पा स्माइल लाओ। अब ठीक है, लागत तो बहुत बेहुदा है, लेकिन एडजस्ट करा जाए। आपके शहर में आ गया है, शहर नहीं गांव हुए गांव। आपके गांव में, आपके इलाके में आ गया है। अरे इलाका कुत्तन के हुअत है यार, मनइन के बस्ती हुअत है बस्ती। अरे तू चुप रहो यार, खाली आवे तो मनई। आपके शहर में, आपके इलाके में, आपके गांव में, आपकी बस्ती में आ गया है टूटा फूटा मोबाइल लेने वाला। मोबाइल चाहे टूटा हो, चाहे फूटा हो, चाहे नाली में पड़ा हो, चाहे अलमारी में पड़ा हो, लेके आइए, जल्दी लेके आइए। को हो भइया, फुटहा मोबाइल लियत हो? हाँ हाँ, बिल्कुल सही सुने हो आप। हे देखो, हई हो, लइ लेबो? हाँ हाँ, बिल्कुल लइ लेबै। केतने के? एकर 500 रुपया पइबो। अरे भइया, ई तो फेंका रहा हमरे वही छज्जवा पहिया, हम लइके आयन, गजब भवा भइया, 500 रुपया मिली एकराए। हाँ हाँ बिल्कुल, देव 500 रुपया इनको बड़के बप्पा। हाँ हाँ रुक जाओ, दीत है, निकारित है। नकली तो नाई है? नाही यार, असली तो है। बहुत बढ़िया भइया, हम जाइत है गाँव भरे मा बताई देइत है। जाओ जाओ, जल्दी जाओ। हे देखो भइया, ई ज्यादा फूट है तो इहो लइ लेबो? अरे ई ज्यादा फूट है तो एकर ज्यादा डिमांड है, 500 यहू के मिली यार। 500? हलो भइया, हलो, तुरंते लइ लियो। आओ इधर करो, बड़के बप्पा पेमेंट करो इनका 500। हमरहुन के पास है भइया। हमहू लाए हन, हमरे दुई ठू है, हमरे तीन ठू। ठीक है, ठीक है, सब लोग दीजिए, सबको मिलेगा। लियो बड़के बप्पा, 5, 5, 10, 5, 15, 1500 उनका दियो जो सबसे पीछे है। 5, 5, 10, 5, 15। देखो ज्यादा न दिहो, नहीं तोहरे दिहाड़ी में से कटी। उ तो हम जनते ही, यही लिए हिसाब से गिनित है। हाँ तो आप लोग जा सकते हैं। भइया, एक बात बुरा न मानो तो पूछबे रहेन। अरे पूछिए, पूछिए, इसमें बुरा मानने की क्या बात है? भइया, ई फुटहा मोबाइल न कउनो काम के न काज के, एका का करबो लइ जाए के? अरे आपको पता है ना सोना कितना महंगा है? अरे लेकिन ई सोना नाई, मोबाइल हुए, तनी ध्यान से खरीदेउ। अरे आपको पता नहीं है, इसमें सोना निकलता है। इसकी जो प्लेट है ना, प्लेट, मोबाइल से मुझे कोई लेना देना नहीं, जो प्लेट है इसकी, उसमें सोना निकलता है। हमको क्या है, हम भी कंपनी में ले जाकर दे देंगे, हमको भी 100-50 मिल जाता है। अच्छा अच्छा भइया, डाउट क्लियर होइ गए। अब कहिया अइबो भइया, तो हम बटोर के धरे रहबे ढेर कुल्ले। हाँ, जल्दी ही आएंगे, आप लोग चिंता मत करिए। बड़के बप्पा चलो। का रे कलुआ, कहूँ तैं बौराए तो नाई गए है? काहे बड़के बप्पा? मने 500-500 के 50 मोबाइल खरीदे है, 25,000 बाझ गई, झोरम भर के मोबाइल का करबे तैं? अरे बड़के बप्पा, कलुआ पर तुहका भरोसा नाई है का? भरोसा तो तोरे पर हइये है, उहो आँख मून के। हाँ, तो टेंशन ना लियो, 2 दिन बाद फिर चले के वही गाँव में। हम्मे का भइया, हम्मे तो आपन दिहाड़ी चाही 2000 रुपया, जहाँ कहबो तहाँ चला चलबे। हाँ, हाँ, तो तू आजे से तैयार रहो। आज हम लोग फिर से आ गए हैं आप लोगों के गांव में। हाँ, हाँ भइया, हमरन का इंतजार रहा, हम दुई मोबाइल अब की बटोरे हैं। ऐसा है, आज मैं मोबाइल लेने नहीं आया हूँ, आज मैं आप लोगों को बताने आया हूँ कि मैं अगले बुधवार को आऊंगा। और हाँ, एक खुशखबरी है। कवन खुशखबरी है भइया? अब ये जो फुटहा मोबाइल मैं ले गया था ना 500 का, अब वो बिकेगा आप लोगों का 2000 रुपये में। वाह भइया, मजा आई जाई तब तो। काहे से आप लोगों को तो पता है, सोना आसमान छू रहा है और मोबाइल के प्लेट में से सोना निकल रहा है। अरे भइया, तब जल्दी आओ, हम तो कहित है बुधवार बहुत लंबा है। अरे नहीं, क्या है ना कि एक ही गांव में जाना नहीं रहता हमको, बहुत गांव में जाना रहता है, तो इसलिए पैसों का भी बंदोबस्त करना पड़ता है। बहुत ज्यादा अमाउंट लगता है ना, और कंपनी डालती है खाते में, वो भी एक महीना बाद। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं, आप बुधवारे का आवा जाए। ठीक है, हम कहें पहले सूचना दे दें तो आप लोग मोबाइल ज्यादा बटोर कर रखेंगे। हाँ, हाँ, ठीक किहा, पहिले बताए दिहो तो जैसे जितना होइ पाई उतने बटोर के रखिहैं। ठीक है, फिर मिलते हैं अगले बुधवार को। ऐसा है कल्लू, ई तोहार बिजनेस हमरे पल्ले परत नाई है। बड़के बप्पा, सीनियर मैं हूँ कि तुम? अरे नाही, तहीं हुअस भइया, तै हम्मे 2000 एक दिन के दियत है, तो सीनियर तहीं तो भये। अरे का भइया, पार्टी वार्टी होबे है का? का बातचीत हुअत है? हाँ पापा, हाँ, ऐसी आओ तब बताई। आई गए न भइया। बड़के बप्पा, जितना मोबाइल बटुरा है इनका दियो। यह दे लिए, पूरा बैगवे भरा है। अरे, ई तो बहुत गहुर है यार। अरे, यहर से लइ जाबो गहुर है, वहर से हल्लुक होइ जाई, वहर से रुपया भर के लइबो। फुटहा मोबाइल, अरे 10 किलो होई तब वो 20 दहाई में 200 रुपये का भाई। अरे नाही यार, किलो के हिसाब से नाही, पीस के हिसाब से बिकाई। हमरे दिमाग से चलो, बैग भर के रुपया लइबो। कान यहर लाओ, बताई। हाँ, बताओ। समझ गयो ना? हाँ, हाँ, समझ गयन भइया। अरे काव बेचत हो भइया? फुटहा मोबाइल। ए ससुर, फुटहा मोबाइल बेचत है, फुटहा मोबाइल के लियत है यार? चलो हो चोखई, चला जाए घरे। अरे तै चुप रहा यार। अरे केतने के बेचत हो भइया? 1000 रुपया मोबाइल। के बौरान है भला, 1000 में फुटहा मोबाइल लइके का करी मनई? अरे तू हौ एकदम गदहा, यहाँ से लइ लियो 1000 के। अब की बुधवार का अइहैं, अरे वह साहेब जे लइ गए रहे 500-500 के, और अब की बताइन है 2-2 हजार के बिकाई। तो इनसे 1-1 हजार के लइ लिया जाए, बुधवार का 2-2 हजार के बिकाई जाए, कौन नुकसान है बे? हाँ यार, ई तो हमरे दिमगवई मा नाई बैठा। भइया, 10 मोबाइल हम्मे चाही। और 15 ठो हम लेबै। होइ गए 10 ठो, देख लियो, गिन लियो, 10 ठो है पूरा पूर, लाओ 10,000। हाँ, हाँ, दीत है भइया, पैसा तो देबे करबे। ऐसा है, 10-10, 20 ठो लइ लियो सब, बुधवरवा का अइहैं साहेब से बेच लिया जाई 2-2 हजार के, दुगुना मुनाफा है। हाँ, हाँ, तब हमरन का दइ दियो भइया 10-10 ठो, हमहू का 10 ठो दइ दियो। हम्मे 20 ठो दइ दियो भइया। हाँ, हाँ, सभे लइ लियो, कौनो दिक्कत नाई है, लियो सब। हे देखो यार, बैगवा भरा है एकदम रुपया से। देखेउ, कहत रहेउ कि ये खरीदी आटा नाई। हाँ यार कलुआ, लेकिन एक बात समझ में नाई आवत है, उ मोबाइलिया फुटहवा का करिहैं सभे? ऐसा है, तू ढेर ना समझो तो ठीक है। हाँ पापा, लाओ बैग हम्मे दियो, चलो चला जाए घरे। आज बुधवार तो हुए भइया। हाँ, बुधवार तो हुए भइया। एकदम संझा होइ गए, वो आए नाही जे कहिन रहा मोबाइलिया 2-2 हजार के लेबै। हाँ, देखत हो हमरे लोग पन्नी मा लइ लइ खड़ी हयन, कहूँ ऐसन तो नाही कि ना आवे। अरे यस ना कहो, शुभ शुभ बोलो। अरे वही दिनवा सबेरवा आए रहे, आवे क होत तो दिना भर मा आइ जाते, संझा होइ गए हो। एक काम करो, हलो हमार पन्निया पकड़े रहो, कौन पता गउँवा के बहरवा हुए यार, हम जाइत है देख के आइत है। ठीक है भैया, थोड़ा जल्दी किहो, टेंशन बहुत होत है हम्मे। लागत है लालच मा बाझ गवा गए का? यहूँ कुल नाई देखाए परत है, लागत है चूरन दई गवा रहा का? ये ससुरे गोली दिए वाले एतना शानदार तरीका से दियत हैं कि जान नाई पइबो तू। लई गए लूट लूट 10-10 हजार हमरन के, हमरन के तो लई गए, लेकिन जे जे वीडियो देखत हो वही वही यही कुल चक्कर में ना परे हो। अब वीडियो तोहरे लोग शेयर नाई करते हो, शेयर कई दिया करो भैया, ताकि ज्यादा मनई जागरूक हुए, जान पावे कि दुनिया मा काव काव होत है। तो शेयर कई दियो भैया, ऐसे दबाओ बटनिया शेयर वाला, टक से ओके कई दियो, होई गए शेयर। भैया अब परेशान होए बेकार है, कौनो फायदा नाई है। हम गउँवा के चारों ओरिया घूम आयन, केउ कहूँ नाई है। लेकिन अब आगे से ध्यान राखो, यह कुल चक्कर मा कबो न पड़ो। ये भैया लालच बुरी बला है, सावधानी हटी तो पट्ट से दुर्घटना घटी। जितने मा हो उतने मा खुशी रहो, ज्यादा के लालच मा न पड़ो। हाँ भैया सही कहो, गलती हमरन के है। वह पर विचार करे के चाही कि काश कहूँ ऐसा न होइ जाए। हाँ, हमरे लोग लालच के लफड़ा मा बाझ गयन। लेकिन अब से होशियार होइ जाओ, यहू से बड़ा चूना लाग सकत रहा हमरन के। हाँ सही कहू, जब्बे जागो तब्बे सबेरा।